चटबे? हाँ। चटबे, खाबा, चिखबा? ले, ले, 5000 रुपया बा का। अब बना के अपन महीना भर खर्चा चलाऊ। भौजी के बयाह है ना, चुम्मा दे दी ना। चुम्मा के बात कैसे करा? अरे! भौजी के जुठारा खा, बहुत अच्छा लागत बा तो का। और का? हाँ। लाओ। हाँ। चिमेरखिया, कहाँ मर गए रे भगवती का, जल्दी आओ। हाँ भौजी, कहाँ हुआ लगी है? अब डर के रखना तू। तू पानी हम का करब रे? का या पेट में आग लगी है? पेट हमार दोनों तेजी तेजी से पिराता है यहीं बैठ के। का भा? बहुत तेज से पेटवा पिराता है रे। हाँ। हाँ, राजा, राजा, चाचा बन भाई, ओ यार। और पैसा ये हम कमा कमा देत रहे तो का ये बर्गर चाउमीन खाए भाई? का भौजी? का तू में घुस के देखा था? अब देखा तही। का देखा था? वीडियो में। ना है, तू जिन देखा। अब देखा तही। का था? तब मोबाइल में घुसा जाता है। अब ला, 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 घुस जा, घुस जा मोबाइल में। अरे वीडियो देखा तही। तो वीडियो से दूर से देखा, क्योंकि एकदम घुसा जाता मोबाइल में, घुस जाबा। फोड़ दे क्या? नहीं देखे ले। अरे, दूरी से देखा, दूरी से देखा। इसे हम अरे, देखा था ये। हीरोना, हीरोइनिया का बचावत है। वो देखा था कैसे बचावत है। वो बहुत ओका मारत है गुंडवा का। अब भाई तोहू को मारे लगी, ऐसे सीन में से निकल के धाई धाई तोका ठूसे लगी। हमको मार लगी? हाँ, तू ही इनका मारे लगी। अरे हम इनका मारे। ए भौजी, वो लगाओ। का लगाई? वो हीरोना वाला। ले, लगा दे। हाँ। का करता भौजी? का करता है? भौजी, हीरो हीरोइन चुम्मा लेता है। अरे पगला। हाँ। तो ये कुल देखा रहेगा? अरे ना, ते जब पहिया देखब ना। ये खाली तो का आवत हीरोइन, हीरोइन ये चुम्मा लेता है, ले, ले तो चुम्मा ले, ले। आई राज। नहीं, नहीं, ले, चुम्मा, चुम्मा के ज्यादा तेरा शौक लागता है। काम धाम तो कुछ कह ना पाता भौजी। अरे भौजी, देखा जावा, काम का जिम्मेदारी हमारी है। दिखाओ, लेकिन एक शर्त पे। हाँ। तू घर के बर्तन चूल्हा कर बताओ। हम कुल कर देबा, लेकिन यह जोन वीडियो ना देखा, देखो, दिखा दे, हम सब कर देबा। पछाड़ देबा? हाँ? साड़ू पछाड़ देबा? साड़ी, लुंगी उंगी जोन हो, सब पछाड़ देबा। सब पछाड़ देबा? हाँ, सब पछाड़ देबा, हमको वीडियो ना दिखाई देबा। ठीक है, ना देखो। 10 मिनट से ज्यादा ना दिखाओ। हाँ। भैया रे, तू मोबाइल देखत रहा, हाँ। हम घरे में से आवत हैं, ठीक है? ठीक है। हाँ। हीरो हीरोइन का चुम्मा लेता है यार, वो हीरो ना, वो चुम्मा ले। अरे, हम दे दे। मालिक नमस्ते। नमस्ते। का हो बुधई? हाँ मालिक। सारा काम होइ गया? हाँ मालिक, मैं बाल डाले ही। हाँ। और तारो घेरा दीन, हाँ। चारी कोई से। हाँ। अब साँड़ ओड़ तो वही ना। अच्छा, चला बढ़िया करा। हाँ मालिक। पूरा काम होइ गया ठीक से ना? हाँ मालिक, होइ गया। और उत्तर कैती है मड़वा? उहो बांध है मालिक। उहो होइ गया? हाँ। चला ठीक है। कहते हैं मालिक। तनी कुछ पैसा वैसा होता है। पैसा चाहिए? हाँ, थोड़ा बहुत। कितना चाहिए? 4-5 हजार काम चल जाई मालिक। चला ठीक है, ले ले। ले ले भाई, काम करे यहाँ, मेहनत करे यहाँ। हाँ मालिक, घर में काम रहा तो। हाँ, तो भाई पैसा घर दुआर चले के चाहिए। ले ना पकड़। ठीक है। अच्छा मालिक, चली। जा, और कल सवेरे फिर आ जाए, हाँ? आ जा मालिक, आ जा। हाँ, और दक्षिण कैती वाला जौन बाग है ना, हाँ, हाँ, हाँ। वो के दुरुस्तीकरण करे के है। ठीक है, हम बांध देब। हाँ, जा। चलिए मालिक। हाँ, ठीक। तो गर्मी पड़त है, मशीन चलावे के मन नाहीं करत। ए भौजी। हाँ। ले, तोरे खातिर स्पेशल चाट लेके आए ही, जो ना 20 रुपया दोना बनवाई के। चाट ले आई है? हाँ। अच्छा। ला, चाट ला। हाँ, चाट ले आई है, चाटे के पड़बे गए ना। हाँ। देखी कैसे अच्छा है कि नहीं। हाँ भैया, ढेर सारा ते लाए दिए है चाट। 20 रुपया स्पेशल बनवाए है कि हम। चीखे के बाद पता चले ना कितना अच्छा बनवा के ले आई है, हाँ। काफी टेस्टी है। टेस्टी ना? है। का रही? हाँ। 20 रुपये प्लेट लिया है? हाँ, स्पेशल। बहुत अच्छा चाट है लेकिन। अरे जौन होत है, अतंगड़ पतंगड़ सब डबाई दे, काहे कि अतंगड़ पतंगड़ का हुआ? अरे मसाला वसाला। अच्छा, ऐसे बतावा ना, तू कहा था अतंगड़ पतंगड़, तुझे कचड़ा उचड़ा डलवाई दे हम। ए भौजी, जौन है ना, का? हम रस्तवा में आवत रहे, हाँ। वह वीडियो ना शुरू बार बार होत है ना, वैसे करत रहन। भाई, तोरे मुँह पे चटो उठा के पूरा फेंक दे। ए भौजी, तू गुस्साती है। खात पियत की आफत ना मचाओ करा, समझे? हाँ। लेकिन चाट बहुत ठंडा हो गया है। ठंडा हो गया है? का कहीं गाड़ी उड़ी है ये नहीं है? पैदल लियत लियत थक गया है ना? हाँ। बहुत टेस्टी है चाट। टेस्टी है? कहा था भौजी, तनी हमहू चटाई दे। का चटाई दी? अरे भाई। चटवा? हाँ। चटबे? हाँ। चटबा, खाबा कि चिखबा? अरे वो चटबे। चटबा? ला चाट ला। ला, चाट ला। चाट ले तोहार भौजी। नियत कब्बे से लगी रही है। हाँ। भौजी। जब से खात रही तब से तोहरा लारे चुअत रहन ना। हाँ, बहुत चुअत है यार। ए चिमरकिया हुआ। अरे ले ले, चाट, चाट। अबे। का होता है? कुछ ना, वो सिलाई करत रहे। सिलाई करती है? हाँ, कैसे ना किया का काम उम कई के? ठाकुर साहब के घर है, काम कइ के आए। अच्छा। हाँ, तो हम कहे, "भाई, पैसा काम आए," तो 5000 रुपये दे हैं। बढ़िया करे हम, लेकिन बहुत जल्दी आ गया ना। अरे, जब जरूरी है, पैसे तो है तो लगा। हाँ। ले, ले, 5000 रुपये बाय का। अब बना के अपन महीना भर खर्चा चलाऊ, नहीं उड़ा जावा। ठीक है। ठीक? का रे? हाँ। अरे, तक पनिया नहीं पियो, पैसा 5000 पाई के धर लियो। पानी? हाँ, अरे पियासा नहीं? अच्छा रुका। ए चिमिरकिया, तनिक लोटा पानी लेके अपने भैया बिना। का करते हो दिन भर? पानी लियो भैया बिना। पानी नहीं पिया? पानी, पानी लियो, पानी, पानी भैया, पियास लगी, पानी लियो। खाना बना ही नहीं? खाना? खाना, हाँ, बना है ना खाना। चला ठीक है, पानी पी ले, खाना खा ली, जाए फिर। ठीक है, जा गोड़ हाथ मुँह धोए का, हम तब से निकालत ही। ठीक है, ठीक। ठीक है। चिमिरखी में तक पानी लेके ना आया। चिमिरखिया पता नहीं कहाँ रही है। ए चिमिरखिया, चिमिरखिया। हाँ भौजी। कहाँ मर गया रे हियाँ? का भा? का करत रहे? चूल्हा पोतत रहे। पोत ले हाँ? हाँ। दूधिया पछारा? अरे, अबहीं पछार दे, बोला दे, पोतत पोतत में आफत पे चिमिरखिया, चिमिरखिया, कब हमहू मोटाबे? जब मोटाबे तब मोटाबे जो ना है, सुन। हाँ। हई हमार कुल सामान है, मेकअप के, श्रृंगार के सामान है, चूड़ी, किली, जूरा, बक्कल, साड़ी, लिपस्टिक, हाँ, ई कुल जाके बाजार से लिया दे। हाँ, ले, लिस्ट। समझ ले है ना? हाँ। हाँ, ना जौन ना याद रहे, फोन करा हमरे पास, ठीक है? ठीक है। हाँ, जा जल्दी लेके आया। चला ठीक है। जल्दी जाओ। चिमिरखियो कौनो काम नहीं है। इतना मेकअप सामान भर लागी नहीं, जो नहाए। अरे बाप रे, का का अचन बचन कहे रही, सब लाए ही। चली, दे दियो का। इतना टाइम हो गया, अभी तक चिमिरखिया पहुँच नाहीं पास, पता नहीं कौन सामान लेत बा। भौजी। आ गया? हाँ। कहाँ है? कैसन मर हाफत हा? अरे भौजी, ले आपन पूरा मेकअप सामानवा। सब ले आई हा? हाँ, सब लिया आई। भौजी हो, जौन है ना, मेकअप जौन तो सामानवा लाए ही, हाँ। उन्हें सब सस्ता पड़ गया है। अच्छा। ये जौन लिपस्टिकिया है ना, ये लिपस्टिकिया बहुत महंगी दे दिहेस। का बात करता है? अरे, 250-300 रुपये के दिहेस। अरे, तो लिपस्टिकिया जानता है? हाँ। वाटर प्रूफ है। वाटर प्रूफ है? और हाँ, कहे रहन दुकानदारवा एका ओठे में लगावे साथ एका खाऊ सकत है। अगर आप ना खाए पाए तो हमका दे देइए, हम खाए लेबे। बक रे, ऐसे कहूँ होते लिपस्टिक कहूँ खाई जाते? हाँ, कहा थे ने का। वाटर प्रूफ के मतलब ई होते कि अगर चाहे जितने रगड़बे, चाहे जितना धोबे, लेकिन छूटे ना। अच्छा, ये वाटर प्रूफ है? हाँ। तो कहे रहन हमका खाऊ सकत है। तोका बेवकूफ बना दे, तू सकले से पागल लागत रहा, हाँ? पागल है भौजी। और नहीं तो का, पागल मतलब हाँ ना, लेकिन तोका देख लो तो सकल से ऐसे बोले ना। तोका इतना मया है तोहार सब काम करी थी तब हो। तो हम कहाँ से तो ना है, तो हम तोका अपन छोट बेटवा जैसे मानी थी। माना करा। कहा थी भौजी, उ जौन है ना, लाओ तनी लिपस्टिक चीख ले, देखी का पता मिठाए। बस, लिपस्टिक को चीखा जात है? अरे, खा ली चीजें। अरे, कहे रहा नहीं खा सका। चला जा, नहीं मार भाई, कान तोहर लाल हो जाए। अरे, वहाँ वीडियो ना दिखावे, बहुत दिन होइ गया, 3 दिन होइ गया बा, सारा काम करा ले तो दिखाओ नहीं करो तू। दिखाओ रात की। या, ये वाला दिखाओ। हाँ, हाँ, हम तोका ये दिखाओ, हम तोका लेवाओ, छुड़वा दे। हाँ, चला, ठीक। ले ले, हाँ। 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 जाई? हाँ, जा। कौनो काम के धाम के यहाँ नहीं, फालतू घूमत रहत है। पता नहीं का लाई हैं, का नाई लाई हैं, अबे तो हम खोल के देखे ना। चलता ही अंदर खोल के देखा, भैया क्यों न क्यों उठते रहते हैं। यार, देखो, काम था। का यार काका? का बेची बेर क्या हुआ? हाँ। तई कहाँ एक ही भगा जात रहे? अरे, हम अपने भौजी के चाउमीन मिलाई जात है और तुहूँ एकदम लड़बहेर। मिला दे भौजी सामान। कबे? हाँ। तो खुदे लटपटात जात हा, तो मैं का करी अब? लग गवा तू तो। दारू पिए, भांग खाया हा, हमका ना दिखात, ओकर दिखात हा, तू पहले चलावत हा इसे। बेच मिर्चावा, पहले सुन, लइ जा अपने भौजी की सेवा करता हा, अपने भौजी की सेवा कर, हाँ। समझे कि नहीं? भौजी ना, हाँ, फिर रोज मंगावा थी चाउमीन वाउमीन। अच्छा, भौजी तोरे खूब खुशी रहा जी का? हाँ, खुशी रहा थे। एक ये वाला वीडियो देख। अरे चुम्मा, भौजी मेरे चुम्मा दे थी। का गया? अरे का गया? अरे कि भौजी मेरे चुम्मा दे थी नहीं यार। अरे वीडियो ना मैं ऐसे ही हीरो हीरोइनिया करब। अच्छा, हम जाने तोरे भौजी के बतावत हा, पागल। हमें कुछ दिन कहा। अच्छा, ना कहबे भाई। यार चिमिरकिया भैया, तू तो हमरे ऊपर बिगड़ जात। ए बे, चिमिरकियावा, हाँ। तोरे भौजी के ना, हाँ। भौजी के ले जाना है, ले जा, खियाओ अपने भौजी के, जा। हमरे भौजी कुछ बोला ना, पेल दे, दग जा बे। अरे यार, तू काहे, अरे तो भौजी के बया है ना, चुम्मा दे थी ना। फिर चुम्मा की बात कैसे करा? अरे यार, ए चिमिरकिया, बच्चा समझा करता ही तू एकदम लड़बहेरा रहा बे। लड़बहेर तो है नहीं, यही का न पढ़े, न लिखे, न कुछ नहीं, औटा छाप। ए चिमिरकिया बच्चा, भौजी तोरे मया से जा, खवाओ पियाओ कायदे से जा। हाँ, और ज्यादा बोला पेल दे, मुंह मत। ठीक है, ठीक है, जा, जा बच्चा, जा, जा, जा। ई ककवा सार बहुत लंठ है, जो ना है। भौजी इतना भला बुरा बोले समय इतना तक दूसरा उन्हें मारी मर गया है। सोच के नाते। ए भौजी, ला तोरे चाट चाउमीन लाए ही, एका हबर हबर चाट ले। हबर हबर चाट ले? हाँ, चाट ले। अरे बाप रे, समोसा भी आया है। हाँ। अरे मैं सब लाए ही, चाट चाउमीन। का? अच्छा। भौजी, हमको गुस्सा चढ़ गया है। काहे? ई का है? रास्ता में खी हराम करो, पे लनवा मिल गवा। हाँ? पाव। हाँ। अच्छा। काहे तोर गुस्सा लग गई? आवत रहे पेलनवा कगवा सरवा कहे से। पेलनवा कगवा अगवा? पेलन ककवा। अच्छा, पेलन ककवा। हाँ। हमके कहता पेलनवा का अगवा अगवा। नहीं, पेलन काका। का कहत रहे? बहुत हरामी है। हम आवत रहे, राह हमको था क्या, ई जौन नहीं ली नहीं। हाँ। ए, कहा था? अपने भौजी के चुम्मा लेते, अपने भौजी चुम्मा लेते, इतना गंदा गंदा बोलत रहन। मुझे सुन के चला आया तू? बोले यार, रास्ता में रहे ना, घरे आवन को पेल दे, दग जाए, घर आवन। बोले का कन बुझिया दियो तो दूध काने के नीचे। अरे का, का बुढ़ापा समझ छोड़ दे। बुढ़ापा, बुढ़ाई गया हम करे से बोले कि हिम्मत होई गई? अब का करे? अब रास्ता में ना तुमका वहीं पेल दे, वहीं मार तुमका वहीं। ना, ना, ज्यादा पेला वाला जी ना, जौन पे चलाया, चलाया। हाँ। कहा था ये जो लाई खाए ले। हाँ, लिया है, खा भैया। हाँ। बाप रे बाप। चाउमीन वाउमीन सब लाए हैं। भैया तो बहुत मेहनत कर लिया है ना, हाँ। चाउमीन में। ये कैसे कितने मोट मोट चाउमीन है, देखा। अरे, अब नई वैरायटी आई गई है ना। नई वैरायटी आई है। हाँ, खाई ले, खाई ले। रुक, रुक, खाई लेते हैं। हाँ। No, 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 no. कहा थे भौजी? का? एक दे हम का? तू जल्दी और तब तार लाड़ चुए लगत है ना? का करी भौजी, एक ही मांगत है, दे नहीं पावत है। खाई चलावा करा, जरूरी है भौजी, भौजी के जुठारा खा बहुत अच्छा लगत का तो का? और का? हाँ। जो ना है, एक ही दे दे। अच्छा ले, ना लाल पिया के नजर लगा देबा तो। या, आधी सुटुक्की देहे यहाँ जौन है, अपना खाए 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 मोटाई चली जाती है, हमको कुछ देबे नहीं करतू, तो तबे चलते संझा हमारा सवेरे टाटी टाटी पर हुरत है, लेकिन जब तोरे लगबे ना कर तो में हमार कौन गलती बा? हाँ, लगबे ना करब, ऐसे ना लागे। देहे हो तू तो आज हमारे नाम का चिमिरखी पड़ा, जौन इतना पातर दूबर है तो अपना खाए के मोटा आनी है। तो का करें? तोरी तरह जो ना बचा के रखी का, खाब ना तो कौन काम में आए? एक आधे यहाँ नान के का खाए के खा ना, खाए को जिन खा। हाँ। हाँ। लखा जिन, नजर जिन लगा, समझा? हाँ। हाँ। दाई दे। एक ही दाई दे। और आधी दे, हाँ। भाई, ये सब कुछ कर, मुँह पूरा फेंक दे, मार दे, खाब ना बनी। तू दे तो ना, खाए पी मोटानिया, हमका तू टुक्की बनाया, तमाम अब चिमिरखी पड़ा, सब हमको चिमिरखिया, चिमिरखिया पूरा गाँव ना कहा था। अच्छी बात है, ज्यादा मोटाने चाहे, मोटाई जब बहुत दिक्कत हो, चल ना पावे। हाँ, चल ना पाऊ बे, अपना तो खा रही है, पता ही ना हमको। देखा? हाँ। अरे भौजी, एक ही दे। काफी टाइम से ढेर बोलता है, अब हम ना खाब, ना, जा। तो खाएगा है ना? हाँ। ला, खा। अरे ये मुर्गी तो है। का दाई के मुँह ना मोल मर गई तो बहन। तो ले ले, तू खा, सुकून खा ले ना। का भौजी भी ना लिया होता? भौजी के नाम करे भी लेके आवत है, हाँ? अरे, हमा का, का दोनों पतरिया का सब तू ले, सब दोनों पतरिया सब खाई डाला, समझा? हमको कुछ ना चाहिए। ओ ना है। पाहुना है, भूना है, भूल लाती है, कुछ ना पूरा ना है। पूरा इहाँ तक अटका दे, ससक जात रहे ना। हाँ, मर जाए तो? हाँ, निपुर जाते तो अच्छे रहन। निपुर जाए अच्छे रहन। लौटे इनके लावत तो का समनवा। ए, ना, ऐसे लिया सकता है कि नहीं लिया, पता नहीं समझा? बाबू। तू वापस जा, तो कभी पसरान के तो किया है। हाँ। चला जाएंगे थोड़ा, भागा। चला। बहुत तू आजकल बोले लागी है, एक ना एक दिन भोगबू है, जौन खात यह ना, यह एक दिन तोहार बीमारी बनी। हाँ, तू अपन नजर लगाई देबो तो हमरे बीमारी बनबे करी। अरे, ये चाउमीन है, कुछ मिला के लिया रहन का? हमरे पेट में जैसे लगत गैस बनाता है, गुड़ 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 करता है। बहुत तेज तेज पेटवा पिराए लग। तो चिमिरकी के बतिये सच तो नाय होई गे। चिमिरकी के हम खाए के ना दे, लगत बहुत भारी नजर उजर लगा दे हमरे। बहुत तेज से पेट दर्द होता। अरे मारे। अरे मम्मी हो, बहुत तेजी से पेट दर्द होता है। नजर लगा दे करे। अरे राम रे, चिमिरकी लागत है मेरे पेट में नजर लगा दिया। अरे माई रे। ए चिमिरकिया, कहाँ मर गए रे भगवती का, जल्दी आओ। का भौजी? अरे पेटवा में मेरे एकदम आग लगी है रे। आग लगी है, रुक, रुक, चिमिरकिया। आवत है, आवत है, आवत है। अरे पेटवा चिंगोर चिंगोर के पिराता है। हाँ भौजी, कहाँ पर लगी है? अब डर के रखना थी। ई पानी हम का करब रे? का या पेट में आग लगी है? पेट हमार दोनों तेजी तेजी से पिराता है यहीं ठेक के। का भा? बहुत तेज से पेटवा पिराता है रे। पेट पिराता है? हाँ। आ, राजा, राजा, हम चाचा बनवाए हो यार। तो सही पागल है का दिमाग के? का बा? जा अपने भैया को बुला के लियाओ। जाते हैं। का बा बे, का बा, पेट दर्द चलता हो? पेट पिराता है? अरे माई रे। का हो, का बा? अरे मार बहुत तेज पेट पिरात है, ऐसे लगता है पेटवा फाट के दरवाजा हो जाए। कुछ खाऊ का अंडबन? हाँ, खाए है तो। का खाऊ? चाउमीन चाट। अरे का भा, का भा? बहुत तेज से पेटवा पिराता है, पेट पिराता है? फाट के दरवाजा हो जाए। पेट? अरे माई रे। का भा? पेटवा बहुत पिरात है, ऐसे लगता है फाट के दरवाजा हो जाए। भैया। भैया। हाँ, बहुत इनका डॉक्टर लगे ले चला। ले जी डॉक्टर चाहिए। हाँ। ए, पैसा धरे है ना? पैसवा? पैसवा कहाँ धरे यहाँ? ए। अबे तुम तो 5000 दिन नहीं। ओ। ए भैया, ए। हाँ। सब पैसवा ना, चाउमीन, वाउमीन, दुनिया भर, अरगर, बर्गर, सब मंगाए, मंगाए खाए गए। हम मांगत रहे तनी कि हमका, हम कहते रहे, हमका देते नहीं रहेन जो ना, हमको कुछ नहीं देत रहेन। तब कहाँ पैसा मिले? रह गए हम। अब इनसे पूछा। कहाँ पैसा लिए हम कमा कमा देत रहे तो का ये बर्गर चाउमीन खाए भरे? कुछ नहीं लिया उतरत का करी, खाई न का? अरे कोई बचा के रखे चाहिए दवा दरमान भरे। हियाँ माँ जान जाती तो कुछ ना, चाउमीन, चाट, बर्गर की हियाँ चर्चा उठाए ले बाटा। चला था, चला उधर। आहा।